ओ छोटुआ। हाँ मामा। अरे जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की। अरे यार, तोहरे हियाँ आए ही, पूछा तहा कि बैठबे। अरे तुहू बैठ जा। अरे बैठ जा। बैठा। हाँ, हाँ। और का हाल चाल है? सब बढ़िया है, आपन बतावा। आपन सब जियरा जियत है जौन हटे, और का बताई तोहका। हाँ। पानी बरसत नाहीं न ज्यादा। हाँ। धान सींचे के परता है। हाँ। ई तो एक दिनवा धान बोए रहे, ओका जौन हटे मनई लगाए के कटवावत ही। एक 10 बिस्सा रहा, ओका जौन हटे सब पूरा धनवा भुंजवाई दिहे। गदेलवा कहेन दाना चबाब, दाना चबाब। हाँ। ले गया, ई सारी माचिस लगाई दिहे, पूरा दानवा बर गया। ओका काटे के गदेलवन कहे खूब चबा जा। हाँ। हाँ, खूब चबा। पूरा गाँव वाले के मजा आ गयो। हाँ, हाँ, हाँ। और सुनाओ। सब बढ़िया है। आई चश्मा उश्मा लगा लीन है, का बात यह है? का जानते हमका ना दिखाए, फैशन आ, फैशन, नए जमाने के फैशन। ई नए जमाना के फैशन है? हाँ, हमका तो नहीं लागत है। और बाकी तो हमका पूरा दिखात है, चाहे जौन पूछा बताए दी, समझत है? कितना आटे? हैं? हाँ। तू जानता है, हमका जनबे ना कर। चार अंगुरी है, समझत है? पकड़ ली। चार अंगुरी ना है ना? रतौंधी पकड़ ली थी। चार अंगुरी ना है ना? नहीं। तब तोहार भला चश्मा लगाओ, पहले देखी के अब ये देखा, ई टमाटर ना होय? ई आलू आ। आलू है? और का? पहले चश्मा लगावा, बताई के अंगुरी है। ई कितना है अब? एक ठी है। तो ये तो दिखावत है, तू चार ठी बतावत है। ए, तोहार भला करे, देख ले आपकी, हमका पूरा आवत। ई देखा, कटोरिया न होय? ई टाठी है। टाठी ना, कटोरिया या। ये हम देख लिया। देखा था। हाँ यार, बड़ी की लागत क्या है तो। हाँ, वही देखा। चश्मा लगा के देख ले ढंग से फिर। चुप रहा। कहा था कि फैशन ना चश्मा लगाए। हाँ यार, टाठी है। लागत है भेद खुल जाएगा। भेद नहीं तू। हम तो कहेंगे यार। बता, हाँ? अरे उल्लू के हो उल्लू बनवत है। हम उल्लू है। ई बतावा, आधा घंटा से आके बैठा ही, कुछ जौन अटे नाश्ता पानी मिले, चाय वाय की बस यह कबोधन करत रहते हैं। तो मिले ना। बताई हम तोहका। हाँ, का? हम तोहार मामा ही, तोहरे घरे आए ही, तोहका हम बताई कि हमका पानी लावा, दाना लावा। हम ऐसे कैसे पूछ लिए, हमारा खर्चा ना होई जे। का हो? और का? तो फिर जाई हम? नाही तो। आ तो दीदी सुन लेइहैं तो गढ़बो करिहैं कि हम फोन पे बताई देब, घर है, तोरे हियाँ बैठा रहे आधा घंटा जौन अटे, चायू पानी नहीं पूछे। कौन पानी पीबे, गढ़े के पानी पीबे कि ओथा के? बिसलरी के? का? गढ़े के पानी पीबे कि बिसलरी के पानी पीबे? ई बिसलरी का बा बे? हैं? अब पता ना का बा, सुने यही नाम। जा लाओ, जा लाओ बिसलरी, हमका एक बाल्टी लाओ। हम बिसलरी के पानी ना थोड़ी पियाऊ, हम चलते ही गढ़े के पानी भर लाऊ एक बाल्टी। हाँ। पिया और का? तो तोहका जौन अटे हम स्पेशल डिग्गिया में रखे ही जौन अटे मेढक का अचार, जा लई के खा लिया। मेढक के अचार खवावे ला आया हा तू? कहूँ मिलत है हियाँ? बम्बई से लइके आए ही। तो कितना का तू खात है? हाँ। मेढक का अचरवा? नाही। हाँ। ओका तोहका बिना स्पेशल ले आए। नाही, रह जा, हमका ना चाहिए। नाही, ना चाहे ले टमाटर चटनी खा। फिर कितना दाम बताई कि आलू आ? ये आलू है? हाँ यार, आलू है। और यही ले आए ही तोहका, इहो ले लिया। ई का भाई? एक हमका खुद नहीं पता है का बा। तो फिर का करे बताते हैं कि ला, एक हाँ। ले ला। राह द्या, बेकार कर द्या सब। हाँ, बेकार कर दे। ये जो इतना देर हम कहे मामा आवत हाँ कुछ लेके ही हैं। ले, 50 रुपया ले ले। अच्छा, 50 रुपये। ले, देखे? पहले देख देखा, ली, पहले देख ली फटी कितना है। नहीं, जब तो कही सका। नहीं, पहले वो कहता है तो देख ली अच्छा, फटी। जय राम जी की। अब तो अच्छा। पानी वानी न पियोगे हमका लागत है। पानी पी ले, हाँ। कब पी ले? गड़ही भर के लावत है ना। गड़ही भर के पानी ले गया। और का? तो हमका ऐसे लेटे खातिर व्यवस्था कर देबे गड़ही किनारे। अरे, एक पावा निकाल दे बराम पहुड़ा। गड़हिया से? नाही, फटुआ के एक पावा निकाल दे बराम पहुड़ा। एक पावा पहुड़ा पर। अरे, तीन पावा पहुड़ा, एक पावा अरे, जे देखा तो ये कहिए कि देखा मामा का पावा पहिनावत रहेन तो पहुड़ावत रहेन, तोहरे बेइज्जती होए। ले पानी दे मामा पिए के। या। कढ़ाई पानी आई क्या? हौदा में पानी आया है। ले पिया। भैया, जौन अटे, ये हमारे भैले हैं, तनिको आनंद आप सब का आए हो तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें, वीडियो को शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।